राम राम भैया, जय अवध, जय अवधी। हम आशीष शुक्ल लेके फिर से हाजिर हन एक और नई कविता संजय अवधी भैया द्वारा लिखित, धोखा खाए हन। अबकी संजय भैया हमें लागत बहुत खतरनाक धोखा खाए गए हैं, तो वही पे ई कविता जारी किहिन है, जौन आप सबके बीच में प्रस्तुत है हमरे माध्यम से। तो चलें भैया, कविता शुरू करा जाए, ज़्यादा विलंब ना कीन जाए। कि हमहूँ अजमावा गयन बहुत, और बहुत जनक अजमाए हन। सूरत के कवन बखान करी, सूरत से धोखा खाए हन। सूरत के कवन बखान करी, सूरत से धोखा खाए हन। आँखिन का सागर कहेन जबे, तब तब घर अंगना डूबि गवा। खुशबू साँसिन के लियत लियत, अवधी मन बहुते ऊबि गवा। झूठे तारीफ करी केतना, हम ही हमका समझाए हन। सूरत के कवन बखान करी, सूरत से धोखा खाए हन। जब जुल्फ क कारी घटा कहन, घनघोर अन्हरिया छाए लिहिस। जब जब ओठे के जिकिर कीन, तब तब ऊ हमका खाए लिहिस। बस वह जाने हमका और हम जानी उनका पलझाए हन। सूरत के कवन बखान करी, सूरत ते धोखा खाए हन। जब चली शराबी असर किहिस, ठेकप जुरते पहुँचाए दिहिस। और हिस्सा मा बिगहा चार मिला, ई इश्क भाई बेचवाए दिहिस। यह इश्क के चलते कयू बेर कालिज से नाव कटाए हन। सूरत के कवन बखान करी, सूरत से धोखा खाए हन। सूरत के कवन बखान करी, सूरत से धोखा खाए हन। संजय भैया के हर कविता मा कुछ न कुछ मैसेज छुपा रहत है। यह कविता मा संजय भैया काव मैसेज दिहिन है, आप सब खुद समझें। कविता का समझ के एका ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। जय अवध, जय अवधी, वंदे मातरम। धन्यवाद।